आह, मजा आइ गए, मजा आइ गए दीदी। तो भैया, कस बनी बा पनीरिया के सब्जिया? अरे दीदी, का बताई, केतना बखान करी, एतना मस्त पनीर के सब्जी बनाए हा कि आज मन खुश होइगा। अरे एतना नीक पनीर के सब्जी तो आज तक अपने जिंदगी में हम कब्बो ना खाए रहन। हाँ बिटिया, सब्जिया तो बहुत मस्त बनाई बाटिस, आ पुड़िया बहुत बढ़िया बा, नरमाई नरम। हमरे दतवा नाई ना, लेकिन तब्बो खाई लियत हई। हाँ बिटिया, बहुत बढ़िया खाना बनाए हइस तैं, पूरे मजा आइ गया आज। अरे अम्मा, हम खाना ऐसे बनउबई करी थी कि खाए वाले अंगुरी चाटे अंगुरी। पूरा कहत हई दीदी, जब ऐसे बढ़िया नीक नीक खाना एक महीना तक हमें मिल जाए, तो हमार दहिया बनि जाए बढ़िया, मोटाइ जाई हमहू। अरे तो भैया, भौजी खनवा तो बनउबई करत ही। अरे दीदी, वकै मेहरारू के नाव न लिया। अरे उ मोटकी केथौ लायक नाई ना। वका मोटकी के एक पैसा के सहूरे नाई ना कौनो चीज के, का उ खाना बनाए। अरे भैया, का कहत ह भौजी के बारे में? आराम से बोला। अरे दीदी, का आराम से बोली? का केहू डेराइत हम? हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। कैसे डेराइन के बा? मोटकउ चली गए हैं नैहरे, जाए के वहीं रहे नैहरे में। अब जाबो न करब, लावयू हम। तुमसे बतावत है दीदी, खनवा वनवा मोटकी जवन मेल बनाए दियत है कि देखते भुखिया मरी जात है। का खाए हम घंटा? हाँ, अपना दुइनो बहिनिये वही किचनवा में घुसरी के अपनी ताई नीक नीक बनाए के खाए लियत कल्ले में। आ हमरे सबकी ताई दाली में कहूँ पानी मिला के दे दई हैं, सब्जी में के आलू आलू खा लई हैं और वह पानी हमरे सबका दियत है। अरे भैया! यही के मारा तो कहत है दीदी, एक एक महीना का राशन दसई दिन में खतम कइ दिया तू मोटकी। खाए खाए भैंस होइ गई बा। आहि रे मोरी मैया, देखत यह दीदी, का कहत है जीजा तोहरे बारे में? और तो और दीदी, अपना तो खाबे करत है और साथे साथे में अपने बहिनियो खवावत ब्या खूब, तौने वह मोटवा आ जाए। अपनी खान हमरे सढ़वैनियो बनावे चाहत ब्या उ मोटकी। आहि रे मोरी मैया, दीदी देखत यह जीजा का का कहत है हमरे बारे में। अरे भैया, ऐसा नाहीं कहे चाही भौजी के बारे में। जा दीदी, का गलत थोड़ा कहत है कुछ हम, जवन सही बा वह कहत है। हाँ तो जवन राखी बांधे गए हैं नैहरे बहुत हंसी खुशी, अब वहीं रहिहैं, वहीं मजा करें। बनवारी पांड़े हुआँ ससुरारी में नजर ना अइहैं कब्बो, वहीं रहे मोटकवा अकेले। हम यहीं अकेले रहब, मजा उड़ाउब, जवन मन कहे वह लइके आउब, बनाउब, खाब मजे से। और दीदी, जब तक तुहें हियाँ रहे के होए रहा, और जवन जवन खाए के होए बतायु, हाँ, बाजारे से ले आउब हम। अरे भैया, वो सब तो ठीक बा, लेकिन भौजी बहुत बढ़िया है। अरे तुम तो कहबू दीदी, का बढ़िया बा उ मोटकी। अरे उ हथिया, उ भैंसिया कौने चीज के लायक बा? अरे हम तो पछतात हई वसे बियाह कइके बस। सही कहे हैं कि हाथी पाल लिया लेकिन देहाती न पाला। मोटकी हाथी खान तो हइये बा, आ साथे साथे में देहाती गंवारो बा एक नंबर के। एक नंबर के बैलरी मेहरारू बा उ, बैलरी मेहरारू। अरे मोरे माई हो, कवन है रे? कवन है? अरे, अरे, का भा, बनवारी बेटवा, का भा? अरे मोरे माई हो, अरे बाबू, देखा हमरे ऊपर का पहाड़ गिर गया का? अरे मोरी मैया, पहाड़ ना आया बेटवा, ये तो मोटकी है, बैगिया वैगिया तोरे ऊपर फेंक दिहिस। का? मोटकी आइ गई? अरे भैया, हम कब से तुमसे कहत रहन कि ना बोला, ना बोला। वही भौजी आए खड़ी रही, पीछे सब सुनत रही तोहार बतिया। अरे मोरे भैया हो, अब का होए? अब तो मोटकी हमार कचूमर निकाल दे। का कहत रहा तू? हाथी होई हम, भैंस होई, खाए खाए मोटाए के हाथी होई गए है ये। अरे नाहीं रे चुलबुला क माई, उ तो वैसे मुँह से निकल गया। अरे चुलबुला क माई, तो इतना जल्दी कैसे नैहरा से चली आइस? आवे के रहा तो हमरे लगा फोन कइ दिए के रहा, हम चला आए तैका लियावे। हाँ, बहुत लियावे चला आवता। सब सुनत रहन हम खड़े खड़े पिछवा यहीं। जवन कहत रहा, 3 महीना तक वहीं रहा, वहीं मरी जाई है। अरे नाहीं रे चुलबुला क माई, उ हम तोरे बारे में नाहीं कहत रहन, उ दूसरे के बारे में हम बतियात रहन अपने दीदी से। अरे चुलबुला क माई, तोरे बारे में हम उल्टा सीधा कहीं नाहीं सकी थे। हाँ, इतनी हिम्मत ही नाहीं ना हमरे। तो कहबै काहे करी, इतने नीक मेहरारू है तैं। अरे तहीं से बियाह कइके तो जान ले हमार जिंदगी धन्य होइ गए बा। तैं हमें इतना माना थे, इतना हमार सेवा करा थे। हाँ, तो रही जा, आज हम तोहार VIP वाली सेवा करी थी। अरे भौजी छोड़ा, जाए दिया, कुछ ना कहा भैया का हमरे। अरे बहिनी, तू इनका जनती ना, ये लाते के मनई हुए, बात से ना मनी है। देख चला खैर मनावा कि आज नात रिश्तेदार आए हैं घरे, नाहीं तुमका बताइत हम नीक के। अरे मोरी मैया, ई बैगिया हटा रे पहिले हमरे पिठिया पर से। करिहे टूटि जाती बा। अरे मोरी माई हो, ए सढ़ुआइन, तुहूँ चली आई हो। तू का चाहत रहा जीजा, हम ना आई का? अरे नाही, हमार कहे के मतलब उ नाहीं रहा। चला ठीक भा, चला आवत गया तोहरे सब। नाहीं त हम जाइत त गाड़ी वाड़ी पेट्रोल भरवाए पर 100-150 के वहाँ खर्चा होत। लेकिन चुलबुलवा के माई अस अचानक मा ना आवे के चाही जानिस। हाँ, नाहीं त मनई डेराइ जात है। अरे आवे से पहिले एकदम फोन कइ दे होते हमरे लगे, नाहीं त मिस कॉल मार दे होते कि हम आवत हई। हम पहिले से तैयार रहित। देख, इतना बढ़िया से हम खाना खात रहेन, पूड़ी पनीर के सब्जी, आज सब चौपट कइ दिहिस तैं, खाना गिराइ दिहिस हमार। आय रे मोरी मैया, हिया देखा, हिया पूड़ी पनीर चलत बा। हमरे नैहरे जाते भरन तोहरे रुपया फरे लागी आय। पूड़ी पनीर छोला भटूरा चलत बा हिया रोज आय। जब हम घरे रहन त सब्जी ताईं पैसा नाहीं जुहात रहा। कहत रहन सब्जिया ले आवा जाए के, ननवा ले आवा, तेलवा ले आवा, त कहत रहे हमरे लगे पैसा ही नाहीं ना एक्को रुपया। अब कहाँ से पैसा निकलत बा कुल, हैं? अरे चुलबुलवा के माई, उ छेदी काका से उधार ले है 2000 रुपया। आ दीदी आए रहीन इतनी दिन बाद, त हम कहन कि लाओ पनीर वनीर मंगाए ले, बनावा जाए कुछ बढ़िया खाना। अरे तैं टेंशन ना ले रे, अबहीं पनीरिया के सब्जिया बची बा, पनीर पूरी बा, हाँ, खाए ले जाए तोहरे सब। अरे फुरे बा अबहीं पनीरिया, लाओ हमहू खाई थोड़ी के पनीरिया सब्जिया पुड़िया। हाँ दीदी, हमरे भूख लागी बा। हाँ, हमरे सब नैहरवा से वैसे बिना खोए निखरी आयन पैदल, खाना वाना नाहीं खावा गा। भूखिया बहुत तेज लागी बा। अरे चुलबुला के माई, खाए लिस, खाए लिस। हाँ, लेकिन पहिले ई बताओ कि राखी बांधे गए रहे त तोर भैया का दिहिन रे रखिया बंधैया? कै हजार मिली बा? अरे का भा, काहे मुँहा उतारी के पूछते भरे में? अरे बतावतिस काहे ना, कै हजार रुपया मिली बा रखिया बंधैया तोन्हन का? हाँ भौजी, बतावा का का मिला बा तुहे नैहरवा में रखिया बंधैया, कै हजार पाए हा? अरे राखी बंधाए मुहे 11-11 रुपया मिली रही हमरे सबका, बस और का। का? खाली 11 रुपया देहे रहो सार राखी के बंधाई? मटका 2-2 हजार के चांदी के राखी लइ गए रही खरीद के अपने भैया के बांधई का, और ऊपर से 15-15 सौ के रसगुल्ला, छेना और कलाकंद के मिठाई बढ़िया वाली पैक करवाए रहन। और राखी के बंधाई सार खाली 11 रुपया देहे बा। अब जवन दिहिन हमार भैया हमरे सब रख लिया गा। अब का करी, हमरे सब जबरदस्ती थोड़ा मांगब। अरे जा तोरी मेहरारू कैसी तैसी करे, लुटवाई देबी त हमें बर्बाद कई देबी। अरे मोरी भैया, बहुत घाटा करवाई देसी मोटकी। जा भौजी, तोहरा भैया जैसा है खाली 11 रुपया देहे हैं नियग मा राखी के बंधाई, बतावा। अरे हमार भैया देखा अब लाइक देखावत है का का देहे हैं हमें। अरे दीदी, दीदी कहाँ जाती है तू का देखावे? हाँ ले आ बहिन, ले आ देखावे का मोटकी का, तब एका पता चले कि एकरे नैहरे वाले का औकात कितनी बा और हमरे सबका औकात कितनी बा। यह देखा भौजी, देखा।